सुन ले हे डाकू, नाम है मेरा सुखे। सुन ले रे डाकू, तू कान खोल के, और नाम है मेरा इंस्पेक्टर सुखे। चोर उचक्के और डाकू डकैती, सब मेरे नाम से हैं थर थर कांपते। धत सारे सुखे ना टुक्के, सारे तोहरे जैसे बहुत पुलिस वालन का गोली उड़ाई देहे हई। हमारा नाम डाकू छेदी सिंह है और साले इस बार तुम्हारा ये पूरा देश हम उड़ा देंगे। अरे वाह काका, वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे वाह, चढ़ाए रहा। साले, तुम देश को उड़ाने की बात कर रहा है हमारे? सरकार ने हमें ई पिस्तौल ऐसे दिखावे के लिए नहीं दिया है, समझे? साले, ऐसी गोली मारूंगा ना, खोपड़िया छलनी हो जाएगी। वाह, सुखे भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, ई का होत बा? ओ छेदी काका, अरे तुहका सुखे कहन हम जाए के स्टेज उस्टेज सजावा बढ़िया 15 अगस्त की ताईं। ई का तोहरे सब नौटंकी खेलत आई है सारे? अरे बनवारी बेटवा, हमारे सब 15 अगस्त के तैयारिये करत हई। हाँ, 15 अगस्त के दिन डाकू और पुलिस वाला नाटक खेला जाए हमरे सब, तो वही के रिहर्सल करा जाता है हमरे सब। हाँ बनवारी भैया, हम पुलिस के रोल करत हई और छेदी काका बना है डाकू। हाँ, सारे तोहार मुँह देखात बा पुलिस बनाई लायक, पुलिस बना है सारऊ। अरे चुलबुला बापा, बढ़िया नाटक तो तैयार करे हैं छेदी काका। 15 अगस्त पे अबकी देखा धमाल मचे धमाल। हमारा रोल देहे हैं छेदी काका, हम बसंती बनी है हम। हाँ जीजा, हम बनी है चंपा कली। ए मटका, बसंती के माई ना बना, वैसे सिंपल प्रोग्राम होई। अरे नाही हो बनवारी बेटा, इतना मेहनत करे ही हमरे सब, रिहर्सल करत हई कब्बे से सबेरन से, नाटक तो खेला ही जाए अबकी 15 अगस्त पे। ए सारे तोहरे सबका कह रहे हैं स्टेज सजावे का, पूरा व्यवस्था करे का, आए खिया नौटंकी करता है। ए भैया, सब स्टेज उस्टेज देखल ना लगाए दे है हमरे सब, पूरा काम कंप्लीट करके तो तैयारी करत है हमरे सब। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, हमारे सब कुल बाहर बाहर के बढ़िया साफ कर दिए है, बिहान आराम से प्रोग्राम शुरू होए। अरे छेदी काका, तनी प्रोग्रामा शुरू करा हो, बहुत बढ़िया लागत रहा। तै पूरा बढ़िया रिहर्सल करे रहबा आज तो बिहाना बीचे अटकबा अटकबा ना, बढ़िया एकदम बढ़िया प्रोग्राम होए। हाँ, हाँ, छेदी काका, शुरू करा, शुरू करा। चुलबुला के बापा देख लिए, तब इनका विश्वास होए, कितना बढ़िया तोहरे सब करता है। आ तो लिया, देखा बनवारी बेटा। रे साले पुलिस वाले, तुम हमसे पंगा ले रहा है, हमको जानता नहीं है। गब्बर और झब्बर हमरे बेटवा रहे। सोच ले, गब्बर सिंह केतना खतरनाक रहा तो ओकर बाप केतना खतरनाक होए। साले गब्बर सिंह का हम पुलिसवे वाले मारे रहे पकड़ के। अरे जैसे तोहरे बेटवन का मारे रहन वैसे सारे तुहूँ के मारब। साले हमें मारेगा? हमरे पास साले ऐसन बम है, एक दाएं दगाओ सारे उड़ी जाए तोहार पूरा देश। अरे बुढ़वा, सारे ई बम बम कहाँ निकाल के लाए है? अरे भाई डरा ना, नकली बम बा, असली ना हो। हाँ तो देख अब साले इस बम से मैं तुझे कैसे उड़ाता हूँ। सारे ये असली बम बा कि नकली रे? कुछ जरत बा, फुरफुरात बा। अरे भाई भैया रे। अरे हमारे भाई हो, अरे अभी तो असली बम रहा रे, साले सुखवा।